नमस्ते, कैसे हो आप लोग? उम्मीद है स्वस्थ होबो, व्यस्त होबो, अपने अपने जिंदगी में मस्त होबो। तो भैया, लॉन्ग वीडियो शूट हो चुका है और हो सकता है परसों आवे। तो भैया, हमरे टीम के पूरे कलाकार यहाँ पर उपस्थित हैं, सब मौजूद हैं। देखो, देखो, हाँ, वही हीरोइन, ठीक है। और एक ठो बूढ़ बूढ़ बैठा है, देख लो के हुए, हे बुढ़वा। बड़े मोबाइल में फंसे हैं। का हुआ? बोल दे कुछ भाई। गुस्सा ना है। हुआ का है यार? ब्लॉगिंग। टपाक डम डम। तो खुशबू कुछ कहा थी बुढ़वा के। भैया सुनो, पहले हमार सुन लियो, ओकरे बाद। हाँ, हाँ, सुनो। यार, सिराज अली कॉमेडी के चैनल पे यहाँ भैया ये वीडियो पड़ी। ठीक है, बहुत जबरदस्त वीडियो। पुष्पा राज झुकेगा नहीं साला, चाहे जितना लात मुक्का खाए। तो कहाँ हो गए पूरे वीडियो में? वीडियो यही चैनल पर आई, तो का मतलब हम आप लोग का पहले बता दी थे ब्लॉग टाइप बनाए के कि हमार पूरा टीम इनके चैनल पर काम करी। और कहाँ है मालिक हो, चैनल के ओनर कहाँ के हो? या हुआ, या हुआ। सबसे उ ले लो ना डिमांड। हाँ, तो तू का वीडियो में कितना अच्छा लगा? बहुत अच्छा लगा। तो इनकी वीडियो को देख करके आप लोग लाइक, कमेंट, शेयर जरूर करना, बहुत सारा प्यार देना, ठीक है? सिराज अली कॉमेडियन। कॉमेडिया। कॉमेडिया? सिराज अली कॉमेडी पे है ये वीडियो जौन है अपलोड हुई और पहला वीडियो है, आप लोग प्यार दुलार दियो। ओकरे बाद में कमेंट करके बताओ कैसे बना है। बहुत बढ़िया बना के कोशिश करा गा है, है ना? और जैसे जौन पार्ट ना अच्छा लागो, मन गरिया सकत हो कि ना अच्छा लाग। हाँ, तो डायरेक्ट खदेरू के मतलब यही है कि भैया ना समझ में हो तो सीधा बताइ दो कि ना अच्छा लागे। और कैमरा मैन यहाँ बैठा है, ये तो कुछ बोलबे ना करी। लालटेन काका। हाँ तो भैया देखो, इस हमरे सिराज भाई के पहला वीडियो हुए और एका इनके यूट्यूब चैनल पर जाए के सिराज अली कॉमेडियन पे यहाँ जाए के भैया सब्सक्राइब करो और अपन पूरा प्यार दुलार आशीर्वाद इतना धई के चाप दियो कि इनके जान जो कि एकदम पूरा चैनल हैंग मारे लागे। हाँ, और हमरे टीम में एक नवा कलाकार आई हैं और यह जे संगीता, तो इन्हों वीडियो में रही हैं, काम करी हैं और बढ़िया एक्टर भी हैं, डांस वांस करत ही। और डांस वाला वीडियो इनके नवा चैनल बन जाई तो बताए कौन चैनल हो, तो जाके ओका आप लोग देखियो, ठीक है? है कि ना संगीता? हाँ भैया। हाँ, अब मेन कहाँ गए हो? पुष्पा राज पिटेगा नहीं साला। तो भैया, ये पहला वीडियो हुए, बनायन है, लिखेन ना ज्यादा मनई कहानी, लेकिन गांव भर बटोर नाई पायन। तो चार छह जने रहे, जौन टूटा फूटा बना है, वही देख के मजा ले लियो, ना मजा मिली तो गरियायो, लेकिन चले वीडियो बस, और हम कुछ नहीं जानी थे। हाँ भैया। और हमार वीडियो आई एकदम हरामी टाइप का है, चिरुआ फरुआ, ठीक है, दिक्कत ना है। जौन गारी दिए क होई, जौन कुल कहे क होई, कमेंट में कह दियो, मुँह पा खाली ना मिलो बस, और हम कुछ ना चाहिए। तो भैया, सिराज के चैनल का सब्सक्राइब करो फटाफट और वीडियो का लाइक कर दियो। और अगर आप भाई सब्सक्राइब कर लेबो तो जानो तो का फायदा होई, जैसे वीडियो डाली आप लोग के पास तुरंत पहुंच जाइए, ठीक है? तब तक के लिए बाय।